परधनवन का कुली लागे सारन कहियन। ई ना है कि रोड बनवाए देना तो लाओ घर घर बाथरूमो दे दी। कौनो सार आगे रहा रोडवे पहियन। देखो तो लाग गए पूरा गिर पड़न वही गुहे पहियन। अब हमरे बप्पा अलगे से कहानी बतइहैं कि सारे नीक जागत ना जाग रहा। जब बीच रोडवे भगाए तो हम कहाँ नीक जागत जाई? हमरे मिले पर धुआई ना है, जाई देखी का कहा थे। देखो सारे का भेजे रहेन कि जा चला जा दुकानी पर, आधा घंटा से ऊपर होइ गवा, सरऊ आए ना आए अभी तक। कहेन सारे का कि साइकिल ले ले, लेकिन एकरे समझ में ना आवत है, हमें ई लड़का कचुआ के राखे है। ए बहिनी पतुआ, ए पतोहिया। का हो पप्पा? का भे मजनुआ आवा ना आवा? अरे अइहैं तो ऐसे दाएं तो जइहैं कि घर में घुस जइहैं डायरेक्ट। अरे हम कही क्या जाने सार घर घुसना है, चुप्पा मनई कौन भरोसा, हम कही केने घर में बैठा हुआ है। नाही, ना आए है। ना आवा है? नाही। आई सारे तो हमें बताई दिए तो बहुत कचुआ है, ला दे लठिया से नहीं, लठहर डारब सरऊ का हम। ठीक है पप्पा, ठीक। जा आवे तो उन्हें सरऊ तब बताई थे हम। ए पप्पा, चल नला चला दे, धुआई ली तो। सरऊ नहीं के कहे रहन कि तनी भर कम खावा करो, हग मारे हो ना? हग मारे ना कि गुह लाग गए, रोडवा पहिन अगर गिर पड़न हुई, हगब तो मुँहा से हगब, यहाँ कुल लाग जाई। तो सारे तुसे कह रहे हैं कि साइकिलिया लेके चला जा, तोरे ना बिलगा था। भाग सारे के, दूरी जा, दूरी जा। चलो, चलाई दो नला। जा सारे निकल दूर। बताओ सरऊ, खेढ़ चैला होई गए, इनके बिलगात ना रहा सरऊ के। खटिया उटिया तो ना लगाई दीसी सार हमरे वाले। बताओ, सारे के गए रहे, सरऊ गुहे गिर परे, इनके इतना नाई बिलगात रहा कि इन्हें गुहे गिरे के जरूरी रहा। कहेन साइकिल ले लिए सारे का, लेकिन साइकिल ना लेके गवा ई लड़का। हे, हे, देख रे। ई का हुआ, हग मारे है का? अरे हग नाई मारे न, गुह हुए लाग रहा, वही गिर पड़ा रहा रोडवा। हमरा लगा ना, इतना बिकट गंधा, तब हमरे उल्टी हो जाई। नला चलाए थे, धुआई ली, वही रोडवा गिर परन, बप्पा भेज रहे सामान वाला आवे का। हम जानी कि हग मारे, पेट झरत है। पेट झरत है, मुँह से हगब। जे होते, जे ये सवाल करते, चला धोई। हम नहीं चलब, जो अपने बप्पा को बुलाई लियो। अरे बाप, अब चप्पल और मारब, चलावे का धोई। हम नहीं चलब, हम जाई ना, नहीं तो। हे। गंधात है। गंधात है तो गो हुआ तो संट घन महकी रे। तो चला धोई ले, हम नहीं चलाए। अरे बाप, भागे थे भाग। दिमाग खराब करके रख दिया थी। कैसे कहाँ कहाँ धोए, गंधात है इतना बुरा। साला हमें लागत है नहाई परी जाई थे, नहानी में नहाई लिए। बताओ, यह सरऊ खेत गोड़ के गए हैं, देखत हो, चेपा उलट गए हैं ये। यह सरऊ भूखे प्यासे न मर गए तो कहो, यह हमें आँख मुँहने भर दियो। यह देखो, यह बनाए दिए रहेन बढ़िया से, अब बोए दिए हैं, एमा पैदा हो जाई ढंग के। यह सरऊ आए रहे, चेपा उलट गए हैं, ऐसे लागत है कि घर के निये खोद गए हैं। यह सरऊ रह जइहें वैसे। अरे काका, ए काका, कहाँ गए मजनुआ? का करबो भैया मजनुआ का? अरे काम रहा उसे। उ सार कहूँ वही नहा धोत हुई। कहाँ? वही नहा धोत हुई, भेजे रहे सारे का सामान लावे। हाँ। तो सरऊ गए रहे सामान लावे, छोट भरे गोबर एक छोट ना, न बिलगात रहा। सरऊ बाहर आए परे वही पा। अरे जाए दियो, लड़का है, नाई देख पाए सी। कौन कमवा है भैया? अरे वो आज दिवालिया ना है। हाँ। तो लड़के वड़कन के वह पटाखा, बंदूक, गोली है, कुल ज्यादा लागत है। हाँ। तो जाए रहा वह लावे, तो हम सोचें चली बुलाई ली जाए, ले आवा जाए। भैया हो, वकरे चक्कर में ना रहो। हाँ। वहीं लावे को तो जाओ ले आओ, हाँ। नहीं तोहार आज के दिवालिया अगले साल मनाई दी। तो नहीं जाई का? जाओ देखो, हीरो ही कहूँ वही मरत होई सार। तो ठीक, हम जाए बुलाई ली था। हाँ, जाओ, जाओ। ठीक है। बपो पुतो कौनो काम करिहैं तो बड़बड़ बड़बड़ लगा रही हैं, कौनो काम करिहैं तो जैसे ढकेला रहते पहाड़ एकदम चिल्लावा करिहैं हमेशा। अरे भौजाई। हाँ भैया। तो पटाखा देखात हो, अरे गोला बारूद आई कि ना? अरे का करबे भैया, गोला बारूद हमरे लड़के बच्चे है ये ना है तब। तो लड़के बच्चे, अरे यहाँ जवान बूढ़ पुरान सबे जलावत है, त्योहार हुए तो का वहाँ लड़के बच्चे? अरे तो हम का करबे जलाई का? तो कहाँ गए मजनू? अरे वही बाथरूम में गुह चबोड़े है, वही नहात है। गुह चबोड़े हैं? हाँ, गुह में गिर पड़े रहे, गए रहे सामान लावे। तो टूट गया। खाद वाद खात है, गिर परत है, नहीं देखात है उनके। अरे भैया, हम का जानी कि खाद खाए रहे कि ढेला खाए रहे कि 70 वाला पौआ पिए रहे। अरे तहार बुढ़वा इतना का चिड़चिड़ाव करे थे, गएन पूछन कि मजनू कहाँ है, तो सुनावे लाग हम ही कहीं उल्टा सीधा। अरे वह गुहा चबोड़े रहे ना तो गुस्सा में नहीं उनहु। अच्छा, तो भेजबो चाहिए, ले आई पटखवा उटखवा। अरे वही बाथरूम में नहाते, जा पूछो जइहें कि ना जइहें, हम तो भेजते हैं। आज इतना कुमकुमी ले अइबे ना, इतना गोला बारूद ले कि पूरे गौवा में घरे हमार खाली दिखाई कि हाँ घरा सजवाए हैं। अरे। आज दिवाली हो तो जाए वही महन मरी जाए, बजरिया महन फालतू जाए हुआँ ऊ लावे बकवास। यह देखो महाराजा का, यह लेटा बैठा है, होई गयो, होई गयो, चमक गयो, नहाए धोए चमक्यो। तोहे कहे ना नला चलाए जो, तब नाई चलाए और हाँ, निहारे लाग्यो। निहारे लाग्यो। तोहरे बिलगात उलगात कुछ नाई है। आज कवन दिन है, तोहे पता है? आज कौन दिन हुआ? हाँ। आज पता नहीं कौन दिन हुआ, हम का जानी? दिन हुए, दिवाली हुए, इतना बड़ा त्योहार है। तो त्योहार का हो, दिन का हो, का तो आज दिन हुए, पता नहीं का, शनिचर तो तोरे नाई समझ में आवत है, गाँव जवार के लड़के हैं, तब ना आए रहू तो का बुलावे कत्ती कि जाओ बाजारे से कुछ मर मिठाई ले आई। हाँ। लेकिन तोरे ना अकिल आवत है कि तहू चला जा कुछ ले आओ। अच्छा, ई बताइ दो, ज्यादा पैसा फूके कौन जरूरी है? अरे तो कुछ तो अबे जाबे, एक पाव मिठाई ले आई, होई गए। अरे तो कब जाबे? कौन ही हमरे लड़के बच्चे हैं कि छुरछुरी लाओ, गोला लाओ, बारूद लाओ? जरूरी है कि लड़के बच्चे रहे तब आवे? तू झूठे खाली चिल्लावा करत हो, बकवास हम तो बौरहा हइये हन, बौरहा ना होते तब। हे पता है, यहाँ, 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 तै कहाँ घूमत है? का हो पा? ई कहाँ ते, मतलब, पहले तो ई कटोरा लिए ते लोटा लेके घूमत है आज। दूध लावे गए रहा। दूध लावे? हाँ। तो पहले गिलासम लावत रहे, तो ई लोटा कहाँ से लेके आए गे? आज खीर बनावे खातिर लेके आए हैं। बर्बाद कर डारो तोहरे हैं बुढ़वा का, तोहरे दोनों परानी मिलके ना हमें रोडे में ले आइबो। पूड़ी बनाए, खीर बनाए, सब्जी बनाए। हाँ, हाँ, जा बनाओ रे, खावा जी, जा बनाओ। इलाका भर के दाऊद ले लो। तू नहीं खाबो? तब एक पौवा दुधवा जब आवत रहा तो वहाँ नहीं काम चलत रहा। अरे तो आज अपने कहा तो त्योहार हुई है, ऊ हुए, बकवास करे हो, तो आज ढेरे कुछ बन जाए तो का हुई? टोला पड़ोसी खवाए दिहो। टोला पड़ोसी खवाए दिहो, ससुरो कमाए के 1 रुपया नहीं और टोला पड़ोसी खवाए दिहो। एक बप्पक मूड़े पे खाली थोपे रहो कुलिया। अब बड़बड़ाए भयो, अब जाओ, जाओ, हम कहाँ जाई? घरा छोड़ भाग जाई कहो तो। खीर बनत है, खीर खाओ, जाओ लेटा रहो खटिया पा। खीर बनत है तो जिनते जाबे नहीं बजरिया का? अब्बे जाबे करब, अब्बे जाओ। फिर जाए वही को गली जो लपेट के चलाओ सरऊ। नहीं तो एक दाई गिर परन तो हरदम लागत है कि हम लड़का वड़का हुई गोहे गली पर गिरब। मजनू, ए मजनू। अरे ना है भैया। कहाँ गए बुआ है मजनू? कहूँ गए, घूमत है। आज मार्केटिया में ये जान लो कि ऑफर लागे, ऑफर। गैन यादे लोटा, गिलास, थरिया, ओकरे बाद ये अपने भतीजवा खत्ती, बड़के भैया लड़कवा खत्ती बंदूक ले आए, देखत हो? और कुमकुमी, कुमकुमी तो भरे हैं। आज छत पर चढ़ के एक चक्कर देख लियो हमार घरा कौन मेर चमकी। आज एक जन का ना अब्बा हम दिवाली जगाई दी थन, कस ओन्ने चला जाए के चाहिए, ऑफर लागे जानी, वैसे छूट मिले तो इतना बढ़िया बढ़िया दीपावली का। कि तो वो नहीं है कि तो आज वो नहीं, हम छोड़ के चलिए अपने नैहरे। के तू से गउँवा का और मररू ये तो बताइए कि हाँ भकरुआ अपन घर सजाए रहा, देखे रू कौन मेर रहा। तो बहुत सस्ता सस्ता मिलत है। देखा तो अभी सफाई नहीं भय, जलावा देख लियो। तोहरो घर डबल महला का है, भौजाई चाहे तो बढ़िया सजाए दे, दूर दूर वाले जब पहचाने तो कम से कम मजनू घर हुआ है। ठीक है भैया, तू जा, आज उनका दिवाली हम जगाए के रहबे। हाँ ठीक, हम तो जाते हैं। देखा तो ये खटिया हुआ, बप्पा हमार कहते कुछ कमवे नहीं करत है, खटिया पे सोए गए रहे, खटिया पूरा बैठ गया है। अब एका चली हम बनाई। हे। का भाई? सुबह तू का कई चक्कर कहे ना कि सर सामान लाके रख दियो। हाँ, अरे बाप, जब कहे न एक पाव मिठाई ले आई, वही में होई गई, काहे बकवास करे, टोला मोहल्ला के सुनावत है। यका चुपचाप से छोड़ दियो, यही लागे जाओ लेके आओ। यही लागे लेके आई? हाँ। हम यही लागे ना जाए पाई। नहीं जाबो? नहीं। नहीं जाबो? का करे जाए बताइबे, हमें का तो का चाही? का चाही? हाँ। इतना बड़ा त्योहार हो, तो का हम कई चक्कर बताए नहीं कि सर सामान लाके रख दियो। हम कुछ ना ला रख पाइब, ठीक है? नहीं रखबो? नहीं। तो हमें पैसा दे दियो। पैसा? हाँ। पैसा हमरे है, दिया, दिया, दिया। 1 रुपया हमरे ना, हम पैसा कहाँ दे दी? तो हम कैसे दिवालिया मनाई? हम ना जानी थे कैसे मनाओ, जैसे सब मनाओ तो वैसे जाओ, खाना पानी बनाए खा के सोई जाओ। ठीक है, तो हम जाइत हन। कहाँ जात है? जाइत हन अपने अम्मा के, अकेला रहो तू। अपने अम्मा खिया जात ही? हाँ। पैसा खर्ची तो अपने अम्मा खिया जाबो। हाँ, हम जाबे, तोहरे खिया हम ना रहबे। हाँ, ठीक है, जाओ, दिक्कत ना है, जाओ। जाई? हाँ, जाओ, जाओ, जा सकत हो, जाओ। आओ ना तू हमरे पीछे, बता हाँ, जाओ, जाओ, जाओ। जाई, जाई, अब मार देब तुहे एक खूंचा। चली जाओ ना, चप्पलो से मारब, जबान चलाते, भाग ऐसे। हो, देखो, यन्हे पैसा चाहिए, 1 रुपया नहीं दिया भाई हम। ए बुढ़ऊ, नला छोड़ो तो। का भा, बता बहिनी। का भा? हाँ। आज के बाद हम तोरे घरे रहब नाय। अरे आखिर भवा का, बतइबे कुछु? अतना बड़ा त्योहार है, तोरे लड़को के 10 चक्कर कहन की सामान लाके रख दो, ना लावत है। तो कहाँ है? कहाँ है भाई? खटिया बीनत है त्योहारों के दिना। खटिया बीनत है? हाँ। अरे उ सार बहेला हइये है, ओका हम का बताई, अच्छा तो घबरा ना, ओकर उपाय हमरे लगे है। 5000 रुपया मांगेन कि दे दियो, हम सामान ले, कहते हमरे पैसवे ना है, जेब देखावत है। कहा तो बतासा ले आओ मिठाई में। बतासा ले आओ? हाँ। बतासा कौन त्योहारी, बहुत बहेला है। अच्छा, तो घबरा ना, एकर हमरे पास उपाय है, कनवा ऐसी लाओ। समझे? हाँ, समझ गए। अगर ये काम कई गए, हाँ। तो हम रहब, नहीं तो हम चली जाओ अपने नैहरे। ठीक, ठीक, जा। ठीक है। जा, कई ले चक्कर। खटिया हो, 1 घंटा सोझवाई थे। हे भैया, तुमसे काम रहा। हमसे? हाँ। तू के हो भौजाई, हम पहचाने ना है। हम भखरू के मेहरारू हुए भैया। भखरुआ के मेहरारू तू हो? हाँ। अरे, हम तो आज पहली बार तुहे देखेन। हम्मे ना जानत रहे भैया। अरे, खाली नमवा सुने रहेन, अब हमहूँ वस रहेन तो हम कहेन का दूसरे घरे जाई, लेकिन अवजिया अवजिया तो जैसे कोयल के लागत है भौजाई। अच्छा। हाँ। आ तोहरे मेहररुआ कौन मेर है भैया? अरे, चेहरवा देख ले तो का भय भौजाई? अरे नाही भैया, हम चेहरा ना दिखातन केहू का। अरे, हमरे मेहरुआ के तू नाव ना लिया करो, ठीक है? डाइन ही डाइन। अच्छा। हाँ, का भय, काव कहा रही भौजाई, काव चाही? कहा रहन 3000 रुपया दे देते उधार। 3000? हाँ। अरे भौजाई, बस 3000 रुपया? हाँ ठीक है भैया। तू टेंशन ना लियो। जब तू मंगबो, जब हम वापस कर देब पैसा। अरे भौजाई, चुप रहा, तोहरे मुँह से अच्छे नहीं लागत है। अच्छा। हलो, यह लियो 5000 रुपया। अरे भैया, हम 5000 का करबै, 3000 दियो कि वापस कर दी हम। अरे भौजाई, तू यही में ना बतुआओ, जानियो, जानत हूँ, ई 2000 जौन दिहन है, हाँ। आज दिवाली हो पा, तुहे हम बोनस दिहन है। भैया, इतना तोहर बढ़िया मेहरारू नहीं देखात ही। नाई देखाती, जब रही तब तो देखाई, झगड़ा वगड़ा कइके चली गई नैहरे अपने, और ना आवे तो ठीक है, जीव का सांसत किहे रहती, जानियो। अच्छा, लागत बहुत हरामी नहीं। अरे, बद्दर दोखी ही का तुहे, तुहसे हम कह दी, जाने हम बहुत परेशान हन, बस यह है, अगर तहार थोड़ा दया दृष्टि बना रही, तो भाड़ म जाए ऐसन मेहरारू, जानियो। अच्छा, अच्छा। हाँ, बस यह है, ई जौन तीन और है, हाँ। कुछू तू दिए कोशिश ना किहो। हमरे घर और चली आओ करो एक दुइ दिन, आए, आओ उठी बैठी रहा करो, अब भकरू ना पता चले। हाँ? ठीक है, ठीक है भाई। लागत भौजैया लहि गया। भैया, हाँ। ई कतका खत्ती चली गई नी नैहरवा? अरे उ लड़ाका ही लड़ाका, ओकर महतारी बाप वैसे हैं, वैसे उ ही जानियो। अच्छा, अच्छा, अब जान पाएन हम। लागत है भौजैया लहि गए, अब मेहरारू कामे ना लागी, भाड़ म जाए मेहरारू। भौजाई, अरे तै? हाँ, हम कालियाऊ। ये ऐसे कितना मेहरारू का लूटिस रे कालियावा? लूटन का हो? हम कही भौजाई के हो तो दई दिहन ना, उधार मांगल रही। अच्छा, आपन मेहरारू मिर्चा, दूसरे के मेहरारू मिठाई। अरे ऐसन कुछू ना आए है, ऐसन कौनो बात ना आए है। कौनो बात ना है। अरे एक दाई माफ कर दे, अब यही में ना आए करब गलती। माफ ना है, तुम्हें हम साफ कह देब। अब जाए थाना में तोहरे नाम का एफआईआर कराई। अरे हे सुन, पैसा वैसा बढ़ाए जाती है।